का बताई यार, ठंड अतरा जोर है, खिचड़ी वाई गए है, खर्चा एक्कौ नहीं है। लड़के सार भर भर थरिया खात हैं, कहूँ जातो नहीं है, ना कमाए ना धमाए, बड़ा संकट है। एक तो ठंडी मारे डारती। पापा हम्मे कहत हैं भर भर थरिया खात हो, घूमत हो सार। ओ लड़कन का हमरे खाए बनाए दिया पावत हैं, कहत हैं भर भर थरिया खात हैं। पकड़ते हैं लड़कन का, तुम नाई किया रहा। लड़कन का बरबरावा करत हो, अतना ठंड हो तो जा कुल लकड़ी पाती ले आउ जाए। आई थे, तुमका नाई नीक लागत कि हमहू सुख से बैठी, लड़कन का नाई डांट पावत ही, कहूँ से पाती पैरा कुछ ले आवे जाए, हमार बैठब इनका नाई नीक लागत है, जाई थे फिर हम ही का। तनी ताक दे तू, तनी ताक दे तू, ताकला से मार जाई तू, हम मार जाई तू। गंगा की सफाई नहीं कर पा रहे, हम क्या करें? देखिए, जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, रोज अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में। अरे का का इमा छाप देत है, गानो साना छाप देत है, कुछ समझ नहीं आवत है। का बात हो भाई, बड़ा मगन हो, खिचड़ी उचड़ी कब है? तुमरे समझ में आओ कि पेपर पढ़ी, का का करी हम? अरे अब तुम पढ़े लिखे आदमी, पेपर उल्टत हो तो हम जाने पढ़े हो, तुमहिन से पूछ ले। अरे तो इमा हम पहले पढ़ वढ़ ले तो खिचड़ी उचड़ी फिर देखा जी है। हाँ, तनी पढ़ो, बताओ कब खिचड़ी है? जब पहले तिलवा होत रहा, अब खिचड़ी हो लाग है, इमा उल्टा सीधा सब लिख दिया था। और हाँ, पहले तो खिचड़ी हो जाते है तो तिलवा होत रहा। हाँ। अब की जानी नहीं मिलता। 14, हाँ, 15 के है ना खिचड़ी। अच्छा। हाँ, 15 तारीख का है खिचड़ी। ठीक है, पहले तिलवा के इंतजाम कीन जाए, तब खिचड़ी के इंतजाम कीन जाए। हाँ, तो कोई दिक्कत नहीं है, 15 तारीख का है। तो काहे तुम जाबे नहीं हो खिचड़ी खाए? अरे हम का खिचड़ी करे जाई? आज तुमका खिचड़ी करे खाए जाए के चाहिए, हमरे कोनो ससुरारे उसुरार नहीं है तो हम कहाँ जाए खिचड़ी खाए? हम तो भाई पूरा फैमिली से विचार बनाए हैं, अब क्यों ससुराल खिचड़ी खाए जाबे। ससुरार में हम जो है तो ससुरारी भैया मजा पे है तो का दिक्कत है, हमका का है? हमरे अभी ना ससुरार उसुरार है तो जब ससुरार होई तो हमहू मजा लेबे। अतरे बड़े होई के दाढ़ी मोछ उज्जर हुन जाता भाई, तुम्हारा ससुरारी नहीं है। ससुरार जब कोई आई तब व्यवस्था हुई है, अभी ऐसे कैसे ससुरार हुई जी है? चलो यह बात ठीक है भाई। हाँ। चलिए भाई, कहूँ तिलवा उलवा के इंतजाम करी, मेरे माँ बादर हुआ था, कुहरा छाया, काम धाम कहूँ लगता नहीं, कहूँ कर्जा पानी ले, तिल गुड़ गंजी का इंतजाम करी, यह खर्चा मुड़े लदिगा। अरे तो गर्ज होए करिहो, परिवारदार हो, तुम करिहो ना तो का हम करे जइबे? अरे भाई, परिवारदारी खन परिवार के लाने करबे तो वही में हमहू तो पइबे, अकेले हो, रुर घुर सोई तो दियो भाई, सुबेरे देखा जाई। अरे तो परिवारदार में और होत का है? हाँ, तो लड़कन खाते ले, हमहू खाए, तुम मुँह लपेट के सोइन जाके, चली दे भाई। तू बोली का खेल बोले तू? सार भाई जन मारत देखो, बोल लगे हो। तू सार तुम लेबे हो। ओ भैया मार के भाग गया बे, मरबो कर मैं गोली खेली तहाँ। तू बेजार से दाऊ सब कोई मरिया जात हो। अरे ब्याह हो। अम्मा खिचड़ी वाई गए, तिलवा वाई गया है। हाँ तो? गंजी और जो कुरकुर कुरकुर बोले थे वो वाला अम्मा। अच्छा, जा, जा, कुरकुर कुरकुर नाहीं भूले हो तू। अम्मा, वो नीक लागत ठंडी में हमका। हाँ, नीक तो लगबे करी। आवत है लल्ला, अब्बे कह दी तो लाई दे, हाँ, तू खा लियो बढ़िया ठीक से। ठीक हो ना। अरे धोंधा नहीं, तू का हम सब कुछ मंगा देबे। ठंड है का बताई? दिन भर घूमो तो जो कुछ ले आओ जाए लड़कन का खाए पिए का, तिलवा आइगा, खिचड़ी आइगा, और फलानी क्या घिउ कह दिए पौआ। अरे पैसा नहीं, तुम और खोपड़ी खाए हो, जाए कहूँ फांसी लगा लिए पैसे मेरे खातिर, चलिए। चला भाई, कौनो में पैसा मांगे पान है, लान है थोड़ा सा सामान दे दे, चले घरे तिलवा खिचड़ी होइ जाए। ले आओ सौदा, ले आओ, लान है तिलवा खिचड़ी, ले आओ, धरो। पैसा कौड़ी से कहूँ ना काम लागत है, पैसा से मिलत ना है, सामान थोड़े थोड़ा लेके आए ना है, और लुकवा के धरे लड़की तिलवा पहले खाए खत्म कर दे, तिलवा का ले है, खाए लगी है गंजी। कंजूस हो तू, तोहार बप्पा बहुत कंजूस रहे, हमरे ब्याह में पायल एक ठे लेके गया रहा। और तनी में लइया लाए, लड़कियां आए, जाए थे लुकवा के रख दिया, और का। अरे लो बप्पा लेके आए हैं गंजी और कुरकुरवा, लो खाई हम, एक साल होइगा ना खान हम। यक्का ठे लिहा, बप्पा रिसिहे बहुत तो आए, उधार लेके आया हूँ। तुम बहुत मारा था हमका। अम्मा, कुल काहे खतम कर दीन? यहाँ बार खाई से कुल। अम्मा रे, ई कुल खा लीन। कहे ना, एक ठे लियो, कुल खाए खतम कर दियो। अब्बा आवत है, बप्पा तो बताई है। सुने रे, अरे सुबेरे भाई लइके आए न सर सामान, कुछ हो तो ला हमहू मुँह मा छोड़ ले, पानी पी ले, कुछ खाए पिए हुए तो। सिकहरे नहीं ऊपर रख दी ना, सलोने ढूंढ खाए गया है। का दे दी तुका खाए खातिर? अब्बा बनाइबे तब खाए लिहो। का बताई, लड़के सार तो बड़े कुकर्मी हैं। पहल बात तो कमाई धमाई ने उधार बाढ़ी लइके आए, सोचेन हमरे मुँह पर परिये, तो हमका नाई भेंटो कि लड़के सार हमका कच्चे खाए तब मनिहैं, हमका जिए न दे आए सुख से।